हमरे हैं नाटी सैया, करते हैं ताता थैया, दिल पे चलाए गोली धाएँ धाएँ धाएँ, हे राजा धाएँ धाएँ धाएँ, हे सैया धाएँ धाएँ धाएँ। यस भौजइये डैनिये कलिनिये ई एतना उही कि नाई सोचत ही कि आज हमरे नंदी आवे वाली ही तो लाओ बगेवा तक चली जाई। किया ना आज बेचारा पहुँचले हुए तो बैग सैग घर तक धरवाई दी। वह देख, मौसी आवत ही, मामी आवत ही, हो, हो, आवत ही, हो, हो, आवत ही। हे हाँ, देखाए तो परी। अरे बहिनी, बड़का नंदिया, आइ के पहुँच गयो दादा, लेकिन फोन फान नाई एक टोक लगाई दू, बताओ। झिन झिन हमार बहिने कुल बेचारे आग बगिया में ठाड़ हैं। मामी नमस्ते। जिया सुखी रहा। अरे बहिनी, आइ गयू। बड़की दीदी नमस्ते। और कहो, बड़की माई ठीक ठाक ही? हाँ, बड़की माई ठीक ही। मने ई बगिया तक पहुँच गयू, फोन फान नाई कर पावत रहू। एत्ता तेत्ता झिन झिन लड़के, ओकरे बाद तीन तीन ठो बैग, कैसे कुल लइके घिर्रा के आयू? अरे हमार बहिनी, हम पहुँचते ही है बतिया कहना है कि जब बगिया तक पहुँच गए हो तो फोन फान कइ देतू, हमरे लोग आ जाइत लपसिया। जानत ही भौजी कि भौजाई हमरे यहाँ कितना खुश हो जाई हैं। यहाँ ले बोली टी बोली, अरे जय बहिन ही तय। और बहिनी, तब नंदुआई लाए होता, छोड़ गए होता, तब काहे नाई आइन अपना? भौजी उन्हें नाई मौका रहा, टेम्पू सेम्पू कई दिए रहे, उ दहिजरा यहाँ तक लइबे नाई किया, वहीं रोडवे पे उतार के चला गया, कहा था गाँव का रास्ता बड़ा खराब है, गाँव में नाई हलब। अब भाई नैहरे आए, हमार मजबूरी रहा, लड़के रोवत रहे, चलो मामा के यहाँ, चलो मामा के यहाँ, वहर स्कूल खुल जाई, हम कहन दादा छुट्टी है, चली टहराए लाई। अरे तो का अब है बहिनी, एक दुई रोज का कमन हो लियो, एक दुई रोज के मनसूबा में ना परो, कम से कम 10-12 रोज रहब। ला बहिनी, तोर बैग वैग घिर्रा ले जाई, और मामा बताई दी कि आई गई तू बगिया तक। हाँ दीदी, ले चलो, वहीं हमरे कोठरिया में धई दियो बहिनी। अरे बहिनी नंदियो, आयो तो लेकिन फोन फान नाई कइके बताई कि भौजी लोग गाँव तक पहुँच गए। अरे दादा, हम पहिले में पहुँचता रहन दिया ने बात कर। अरे जीजी, हम तो वहीं दतुला बहिनी जब देखन तब कहन हे, "आ मानो नंदियो आई।" भौजइये बड़ी होशियार ही, एक दिन दुई दिन बहुत दुलार करी, ओकरे बाद सोचिए कब चली आ। तो अबहीं रहबू बहिनी कि चली जाबू जल्दी है? आ जाओ भौजी, अबहीं तो हम घरौ नाई पहुँचे न, तू जाए जाए पहिले कह दियो। अरे ललकी, मेर बात ना कर, एकदम जनाए मान ना होसु कि नंदिया आवे नहीं तो भौजइये सोचली कब डोल जाए। अरे हमारे जीजी, वैसे मुँह से निकली है का करी? हाँ तो एकदम से जनाए मान ना हो, 10-12 रोज रहा कती आए बाटी जानियो। अरे वो बच्ची हमें हमारा पूछे नहीं कि मने, और ढेर दिन तक तनी रुकती तो ज्यादा अच्छा लागत, तोहरे रहे बहुत गठत है। जब बियाहवा नाई भय रहा हमार तब तो नाई गठत रहा इतना भौजी लोग, और जब बियाह थोए उठन तो अब गठे लाग हमरे आए ना। अरे हमारा बहिनी, तब उतना नाई गठावत रहो, बियाह के बाद गठावत ही। इतना गठावत ही बियाह के बाद कि लइके चली यहीं फौज फक्कड़। अभी गर्मी मरो हमरे लोग, बनाओ खवाओ, यहाँ पंखो नाई है घर में ढेर और गर्मी आओ। वह तो जीजी नरक होई गए। अब अम्मा हमरे लोग का पंखा नहीं दवाई दी हैं। एक लड़का लइका होती तो ठीक हो रहा, तीन तीन लड़कन तीनों उठाए लाही। अब दो तीन पंखा तो काम परबे करियन, चाहे देख लियो। का हो भौजी लोग, का फुसुर फुसुर करे ही? अच्छा तोहरे लोग का दतिया भी छुटा ना है फुसुर फुसुर वाला ना? अरे नाही बहिनी, वो फुसुर फुसुर जानत ही हो। ओ हम यह कहा लागे नहीं कि चला गर्मी वर्मी में आही बहिनी, अपन नैहर में छता तब सूत जइहें, दुआरो सूत जइहें, तो के ससुरिया में कहाँ वहाँ सुत्ती गर्मी आती। बस हमार भौजी यही मारा हम डोली आयन। हमरे ससुरिया में अगर लाइट कट गए भौजी तो जल्दी जुड़त नाई। तो हम कहन दादा चलो नैहर हो, छतप सूत जाब, बाहरों सूत जाब, चाहे जहाँ सूत जाब, कैसो कटी तो जाई। कैसे हमरे दिलक बतिया जान गए भौजी। अरे हमार बहिनी काहे नाई जान जाब? अरे कैसे हमरे लोग यहाँ है तो नाई कोठरिया में रही था, और तो के अपने यहाँ जब रही था तो नैहरे फैलहरे चाहे जहाँ सूती था, तो वैसे तो बहिनी तू हूँ। हे बहिनी रुको तनिक भर दादा, हमरे ब्लाउजिया में फोन खरखरान। हेलो, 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 हाँ हो के, हो के बोलत हियो? के, के, के? मझिलको? कौन मझिलको? अरे हाँ, अच्छा बहिनी, मझिलको नंदिया। और कहो बहिनी हाल चाल? अरे बड़का नंदिया अपने आही। अरे अबहिन है तुरंत बगिया में पहुँची हैं, तैसे हमरे लोग आन की चली दादा बैग सैग ले आई। अरे जनता ही रहिया खराब है बहिनी, तो वही रोटवे पर उतार के टेम्पू हवे अंदर ना आवता। कैसो कैसो बेचारो लड़कन लिए बैग घेरना है बगिया तक आई हैं। का भा बहिनी, तोहरो लड़कन का छुट्टी भा है? तुहूँ आवत हियो? कहिया? आ जाए? अच्छा, अच्छा बहिनी। हे ललकी, अरे गजब नरक भरिया मझिलको नंदियो आवत ही उनहू। अरे हमारे जीजी सुनि के तो निहाल होइगन, वो तो और दबंग ही। Hello, hello, hello. अरे भौजी का तू सोचे लागियो? हेलो, हेलो बोलत ही बा मझिलकी बहिनिया हमार, उठौतियो नहीं फोनवा। हे हाँ बहिनी, कनवा क लगा लगावै भुलाइ गएन। हाँ बहिनी, बोलो। का कहत ही बच्ची? तोहर बोलिया सुनते जैसे हमरे साँप सूँघि गए। अरे नाहीं बहिनी, कुल बात नाहीं है। या जीजी, अरे तनी खंडिया फ्री करो तो हम सुनी का कहत ही मझिलको नंदियो। आवाजिया तेज कइ दो फोनवा के। ई के हो बड़की भौजी? तोहरे कनवा क लगा कहत आवाजिया तेज कइ दियो। का रे ललकी, मराई डरबे। आई तो का करे कनवा क लगा फुसुर फुसुर करे लागे रे? मझिलको नंदियो सुन ली। कहत ही के कनवा क लगा कहत रहा तेज करो। अरे हमारे जीजी, कौनो बहाना मार दियो दादा, भुलाई गए रहन कि तोहरे कनवा क लगा फोनवा लाग है। हेलो, हेलो, रुक जा बहिनी, तनिक तेजे आवाजिया कइ दी ना, तोहर बोलिया नाहीं सुनात है। अरे भौजी, बहुत बात बनावैलू, अबहीं काने में तोहरे केउ कहिस तेज करो, हमहू सुनी, लागत है जैसे ललका भौजी रही। अरे नाहीं बहिनी, यही बैरिया अरिया बहत है ना, यही से नटकौरवा लड़बड़ाइ गए तो तुहें गलत सुनाइ गए। ललकी तो हमरे बगलिए बा, बाकी कुल नाहीं कहि सकी तेज करो। मने फोन ओहर हैंड फ्री तू कइ दिहू और कहत हू तेज नाहीं किहन। अरे बहिनी, अइसन रिसही काहे परे लागलू बच्ची? तेज करेन एकरे मारा कि नटकौरवा लड़बड़ात रहा, तो कहन लाओ तेज कइ दी जने सुद्धे सुनाइ परे। कहाँ तक पहुँचू बहिनी? हे भाई, अइसन करो ना भौजी लोग कि अगर आइ गए हो चौराहा तक, तो भैया एक पठइ दो जाए मोटरसाइकिल से ओका लियाए लावे। मने वहाँ से रोडे तक, यहाँ तक आवे भरे में सितरी छूटि गया हमरे मारे पसीना क। देखत है ललकी, कैसे हावी रहत ही नंदी हमरे लोग के ऊपर। एक तो गर्मी छुट्टी मनावे इनके लोग और कहूँ ना टहरे घूमे जाए पौती देस परदेस, चली आवली नैहरे। हाँ, इहो नाहीं कि बड़े बड़े घर मा बियाह भा तो लइ जाए लड़कन का चिड़ियाघर वर देखाइ दे लखनऊ वखनऊ। Hello, hello, hello. का हुआ बड़की भौजी? कौने तू घोर संकट मा परि गई हो? फिर उ हेलो हेलो करती बा बहिनी हमरे बहरियन से मझिलकी। तनी कनवा क लगाई लियो। अरे हमार बहिनी, हम फिर से भुलाइ गए रहन कनवा क लगा लगावै क। हेलो, हेलो, हेलो। हाँ बहिनी, मझिलको नंदिया, बोलो। का भा भौजी, हमें तो यह लागत है कि सुनते तू होइ गई मनो बेहोश। अबहीं सौंके रहा, कहो रहिए में से लौटि जाई। यह लड़िकवे कचवाए रहत है, मामा के यहाँ जाब, मामा के यहाँ जाब, इन्हने नाते आवे के परत है। अरे नाहीं हमार बहिनी, अस काहे कहत है दादा, भाई ने हुआ यार टहरी जाए। हमरे लोग तो वैसे अगोरी थे कि गर्मी छुट्टी होई तब कहूँ देखे के पाइब। नाहीं कहाँ केहू जनी के लड़िकन का देखे सुने पावा जात है। 2-2, 3-3 साल, 4-4 साल आँखी काजर भय रहत है। ओ, वह बड़की अम्मा का बिटिया हई अबहीं, दतुला दीदी। हाँ, हाँ, वह नंदियो तो हई ही, वह बरोबर 6-6 महीना रहनी जब आवेनी। हाँ, अभी हई, वही तो बैगवा वैगवा लेके गई घरा। बड़की अम्मा अच्छे हई? देखत है ललकी, बड़की अम्मा, बड़की दतुला दीदी, सब का इतना मुहाई डारत ही कि रहिए में से पूछे डारत बाटी। अरे हमारे अब्बा मिली हैं सबसे, कचवाए ही। अरे हम इतना कचाई गए कि हमार मना कहता धई दी फोनवा। अरे हमारे जीजी सतर्क रहो दादा, तब फिर वो सुन उन लिहैं, तब बाद में आके लड़ी हैं। हाँ, हाँ बहिनी, सब अच्छे हैं। अच्छा तो ठीक है ना बड़की भौजी, अइसन करियो कि केउ जने भैया वैया चाहे जे होइहैं बड़को मझिलको सझिलको, भेज दिहो भाई चौराहा तक। हमरे साथे दुइ दुइ लड़िके हैं, बैग है। अरे अच्छा बहिनी, केउ जने अगर घरा होइहैं तो जुरतिन भेजब। अच्छा तो ठीक है भौजी लोग, जाओ दीदी का लइके घरे वरे खड़ियाए होबो वहीं। हमहू धरी था, बस पहुँचही वाली है चौराहा पर। कौने गाड़ी में है हो बहिनी, खरखरात और खरात नाहीं है? अरे तो बंद गाड़ी है तो कहाँ से खरखराई, एसी वाला हुए? अच्छा बहिनी, एसिया वाला नाहीं खरखरात का? कब्बो बैठल नाहीं है बहिनी, तो कुल का हाल का जानी। अरे कैब वाला कार हुआ है, वह बांध दिए रहे कि अपन लड़कन के साथे जाओ चौराहा पर उतर जाओ, खाली अपना फैमिली है बस। अच्छा ठीक है बहिनी, तब आराम से आओ और चेत के बढ़िया से बैग वैग उतार लेना, छूट छाट जाए, ले जाई तब से बड़की नंदी वहीं ठाड़ ही। हाँ हाँ भौजी लोग, अच्छा लइके जाओ। अच्छा भौजी नमस्ते। जब होता ही तो का नमस्ते करत ही। अच्छा बहिनी जियो, सुखी रहो। अरे दादा। का हो बड़की भौजी, जैसे जान परा फोनो से बतुआए भइउ तो बहुत बड़ा गरहा हटा। अरे नाहीं बहिनी, अइसन कौनो बात नाहीं है, वैसे ही अलसाए अस जैसे देहिया लाग। देखत है ललकी, हर जगह ही निगाह रहत है। अरे बतुआ के बाद लंबी सांस लिहन तो कहत ही जैसे जान परा बहुत बड़ा गरहा रहा, फोनो से बतुआत रहो। अरे हमारे जीजी यही लागस्टी बोली बोलब शुरू किहीं सब है। हाँ, अब जुटत ही, अब देखो कौन दशा हुई। चलो कहो, चला अब पानी धानी दियो। हाँ दादा, चलो इन्हें पियाई वाई, अब वनहू आवत होइहैं तूफनऊ। बहिनी, आओ चलो ना। वह मझिलको नंदियो फोनवा आए के तो ज्यादा टाइम लागे ना, अब तक कब ने घर पहुँच जावा जा। चला लड़के कुछ पानी धानी पिए, बेचारे ठाड़ा इतना स्वस्थ बहने हमारे। चलो, चलो भौजी लोग, चलो। फुसुर, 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 तब से देवरान जेठान एक दूसरे के काने में करी।